इतना तो है ना भैया, इतना कपड़ा तो धो दिए, जाई देखी, आठ और बाकी हो, ले आई धो दी। हाँ, मोटकी आई, अपन ना करे। और तो देखी बाकी बा, इसको धो दी। अरे, तो ठंडी लागत बा। अरे भाई, आओ, कपड़ा धोइ द्या, हे धोइ द्या, ओ धोइ द्या। अरे भाई, तो धोइ दिया भैया। अरे जौन बा, लावा, ये कहीं फैला दे, और पानी वगैरह। अरे जिंदगी रेगा होइ गे राम, जिंदगी रेगा होइ गे राम, जब से भइल मोर बियाहवा जिंदगी रेगा होइ गे राम, जब से भइल मोर बियाहवा जिंदगी रेगा होइ गे राम। अरे ई मेहरारू रोजे हमसे कपड़ा धोआवे। अरे भैया, कैसे बताई आपन दुखड़ा, जिंदगी रेगा होइ गे राम, जब से बंद भवा नरेगा जिंदगी रेगा होइ गे राम, जब से बंद भवा नरेगा जिंदगी रेगा होइ गे राम। अरे बचा बा, यहू फैलाए दी। अरे भाई, नरेगा में चला जात रहेन, बहुत सुकून से बैठा रहत रहेन, और जब से बंद बा नरेगा, तब से कुछ समझ में आवत नाय बा भैया। आओ भैया, ई मेहरारू हरदम डांट चढ़ाएन रहत है, कहूँ कहे कपड़ा धोवा, तो कहूँ कहे बर्तन माजा। ई मेहरारू कुल काम हमहीं से करावत है ठंडी में। अरे हे चंपक पापा, हाँ, हाँ। कपड़वा धोए भया कि ना अबहीं ले? हाँ, हाँ, धोवत हई, दो चार लत्ता बाकी बा, वो धो दिए थे। अरे जल्दी से धोए के आवा, अबहीं बहुत काम बा। का दिना भैया है कपड़वा धोबा? अरे रह जा मटकाओ, ये काम कैली तब तो दूसरा काम करा। मैं एकदम पेलम पेल लगाए हूँ, मनई ना गधा होई है। अच्छा जल्दी धो के आवा, ज्यादा का बोधन ना करे, बता देत हई। अरे भाई, मार डराई ये ठंडी मा मटकी कपड़ा धोवाए धोवाए। ए भैया, जिंदगी रेगा होइ गे राम, अरे जिंदगी रेगा होइ गे राम, जब से भवा मटकी से बियाहवा, जिंदगी रेगा होइ गे राम। चली भैया, वो देखा, मटकी के धोतिया तो खंगारबे नाई किहन। अब्बे उ तो जहाँ देखे बवाल कइ दे, लावा जल्दी खंगार दी। अरे भैया, धोतिया कहीं छूट गई, बड़ा गड़बड़ कर दी। अरे झगरू बेटवा, ई कुल काव करत है राजू नहीं का? अरे मोरी मैया, ई बुढ़वा सार कहाँ से आए के फाट पड़ा? एकरी यही तिकताई थी करो। अरे जा झगरू बेटवा। हाँ? ई मेहरारू वाला काम कब से शुरू कइ दिहा? कपड़ा लत्ता धोवत है। अरे जा सुझावन काका, ये हमार कवन मेहरारू और मर्दे वाला काम बतावत है तू? अरे, ई तो यही सुझावन काका धरा बा, तो हम सोचन कि इहौ धोई के धई दी। हे सुझावन काका, हाँ, हाँ। अरे, का केहू से कहा वहा ना? हाँ, हाँ, झगरू बेटवा, ठीक बा। अरे, ना बताउब हो झगरू बेटवा, चिंता ना करा। ठीक बा, ठीक बा, ठीक बा। हाँ, एका फैलाइ दी। अब चलत हई पूरे गांव वाले का बलाई के और देखाउब कि यह देखा, झगरू बेटवा पहले मेहरारू के कपड़ा धोवत है। हाँ, पहले बना थे लम्बेदार, अब घर में मेहरारू के कपड़ा धोवे है। अरे छूटे ना मइलिया, खियाई गए अंगूरिया, खियाई गइले ना। एही कपड़ा के धोवाई मा बिलाई गइलो ना। कपड़ा धोवत है कि हियाँ खड़ा होइके गाना गावत है तू? अरे चंपी के माई, धोवत है कपड़वा रे। कौन मेर धोवत है? 4 घंटा से कपड़ा धोवत हया, अउ अबहीं धोएन न भया। अच्छा, एक काम करा, रहा ना कपड़ा उपड़ा धो। चला बर्तन उर्तन तो माजा। अउ चला हमें इतना खाना वाना बना, हमें भूख लाग गया। चलत हई मोटको, चलत हई। चला। चल, चला, तू बैठा, हम जाई बर्तनवा तो निकाल के लाई, माजी तबे बने खनवा। मोटकी मारे नरक के बा। चलिए का कुल माजी। अरे हमको तो बर्तन की सफाई मार डालेगी, मोटकी के टार्चर कराई मार डालेगी, मोटकी के टार्चर कराई मार डालेगी। आहाहाहा, ई मोटकी बर्तन मजाए के, कपड़ा धोवाए के हमका मार डारे। अब भइया हम घरे वरे ना रहब, और चला जाब कहूँ परदेस वरदेस। अरे, ई बुढ़वा सार पूरी कंपनी लइके आवत बा। अरे राम हो, अब का करी? ई तो सार हमें बेइज्जत कराए दे। हमें लागत बा मजउन पाऊ, वैसे भागी जल्दी से। कहूँ आ जाई, यही बढ़िया जाई माँ जी, छोड़ो आज। ए भइया, रामखेलौना है। का हो दादा? सुन, सुन। का बा? एक ठी बात बतावत है। बता, बता। अरे यार, झगरू बेटवा जौन बा ना, हाँ। अरे बोले मेहरारू के धोतिया ओतिया कुल धोवत है। धोतिया? हाँ। कहाँ हो? चल देखाई। चला, चला, चला। चला हो। आवा, चला, आवा, सब जने आवा, चला। चला देखी तो। आवा। तो बड़ा ताजुब वाली बात बताया। आवा, आवा, आवा देखाई। आवा, आवा, चला, सब का हो देखाई। बुझावन दादा? अरे या भइया, बुझावन, अरे झगरू बेटवा जौन है ना, हाँ, हाँ। मेहररुआ के धोतिया ओतिया कुल धोवत है। सही बात बा। हाँ हो, चला देखाई। चला देखावा। आवा। अरे वाह, तो बहरवा का बहुत शेर बनत। बहुत शेर बनत। दम ढाई ढाई। आवा, आवा है, आवा हो। अरे कस बात या हो? अरे आवा, आवा, आवा। अरे देखाई। चल देखा, चल देखा। झगरू दादा मेहररुआ के धोती धोवत रहे। कहाँ ये है झगरू दादा? बहुत कहत रहे झगरू दादा ये तो केहू ना है ना। अबही यहीं बैठा रहे और कपड़ा मेहररुआ के अपने धोवत रहे। हाँ। अपने आँखी देख के गए ना। अच्छा, तो चला कहाँ गए? जा बुढ़ऊ, तोहरी अँखिया मोतियाबिंद होइ ग बा का? ये कहाँ झगरू है? अरे हाँ, रहि जा, रहि जा बेटवा। चली, पिछोरवा देखी, वहीं है झगरू पटरू। चला, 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 चला। चला देखी। चला हो भइया, चला देखी आदमी के बनाई का। आवा हो। अरे माजी दिहन थारिया और धोई दिहन कटोरिया, भगनो रहि गे ना। ए, आवा, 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 देखा। झगरू या बैठा बर्तन पिछुआरे माजत है। ये देखा, ये देखा। अरे। जब ये हमारा यार बात है, ई सरवा आई है लइके कुजौनी। अरे राम हो, ई बुढ़वा सार पूरे गाँव वालन के बुलाए के लइके आए, हमार सार बेइज्जती करावत बा। ये झगरू दादा, ये कुल करई लाग गया हो, बर्तन माजई लाग गया। ए झगरू दादा, मेहरिया के आगे बकरिया, हमरे सबके आगे बाघ। ए, वीडियो बनाओ, वीडियो। रुक, रुक, रुक। हाँ? ये देख के शर्मा ना। ए, बनाओ, अरे, बनाओ, ए, सारे, वीडियो ना बनाओ। अरे, नाइन नाइन पटार देबा, हमारा और बेइज्जती देबा। ए, सारे, काम कर, बनबो करब। अरे, सुना, सुना, गाँव वाले, जवन पिछली बार झगरू दादा प्रधानी लड़ा रहे, अब इनके ई हाल होइ गए बा कि घर मा बर्तन धोवे और मेहरारू कपड़ा धोवे। हट देवी, ऐसी तैसी करा, बुढ़वा सारे, तहन हमार वीडियो बनावत है। भाई, जा पठान का। अरे दादा हो। अरे, लेके हम चला अरे दादा हो, भाग गया। कहाँ भरे पटवारी के? यार, बेइज्जती करा दी हमारे इतनी बड़ी। अरे दादा हो। Artura.